का भा रे दुलहिन? देखते ना, आज फिर चौंक के आई हैं। ए, कौन है बे खड़ूस बुड्ढा? साले, बाप का भूल गया? बाप बाप होत है। अरे तो हमका बाप कम और काला सांप ज्यादा लागत है। बहिन, जौन पड़ाका मार साले, तै बताओ दुलहिन का भवा? जौन तू साइकिल बनवा के दे रहा, ओका बेंड है ना, तो सोची झूठ बतावत रहन कि साइकिल मार के छीन ले। का बे मंटू? आओ टूटे भाई, का हाल है? ठीक बाटे। ई बता मंटू, अबे तो मेहरुआ घर नहीं बाटे? मेहरुआ अंदर खाना बनवत है यार। और तू काहे ओसी डेरात है यार? इतना मार हम खाए थे, डेरात तू आ। अरे यार, डेराए वाली बतिया ही बाटे। अब भाई देखते ही मान तो कहीं पलादे लागत उल्टा सीधा, बहुत गरियावत है यार, तोहार मेहरुआ यार। अबे तू टूटे भाई जनते ना है। मेहरारू गारी सुन ले, जान ले मंदिर में प्रवचन। तोका प्रवचन लागत होई, हमका बहुत गारिन लागत है। ई फिर टुटवा आई गवा। इहे हमरा मनसेधु के बेकार करे है। चली तेका बताई थी। बस यार टूटे भाई। कैसे आया? हाँ? वाह, कब से ही वाला काम तू करे लगा यार? ई काम नहीं यार। हाँ। चला गड्डिया खेले। अच्छा, गड्डी? हाँ। कै बजे से है? बस 5 मिनट बाद चला। का रे टुटवा है जगह, फिर हमरे दुआरे ते आई गए। तहिन हमरे मनसेधु के बेकार करे है। भौजी देख ला, हमका कुछ कहू ना, हम कुछ ना करे ही, तोहरे निरहुन हमका बोलावत हिन। का रे? नहीं, हम ना बोलाई। इन रोज ऐसे पहुँच आवत ही, हमका लिया जा, बरे अब कहा था 10 मिनट बाद आवा। तहिन बेकार करे या नहीं, ना पहले ताश खेलत रहा, ना दारू पियत रहा, और बढ़िया कमात खात रहा और हमसे प्यारो बहुत करत रहा। लेकिन तै जब से हमरे दुआरे बैठे लागे, तब से मारे बेकार कइ दे। ई बे, बे मंटू के तोहरे हियाँ आइत नहीं बे। ते मान तोहे मेहरारू बहुत चुनचुनाए लागत बे। अच्छा, अब आप तोहरे बाद दुआरे आउब न तोका बुलावे। हाँ? का करी यार? ये। का रे दहिनाती, ते कितना बेशर्मा हरे, तोका कितना समझाई। अबे कल संजय के लाते घूसा मारे रहे ना, फिर टुटुआ के साथ पकड़ ले। अब की मारब लात हाथ टूट जाई। खटिया बैठ के हगे, साफ कइ दे, लेकिन खटिया बैठा रहे। जब इतना करा दिया, एक ही कमोड वाली लैट्रिन बनाए दे, आपन बैठे बैठे हगब, कहूँ न जा। कमा के रोजी नहीं हगबा कमोटे पे। वह ताश खेले गया, अपन चपौक जुगाड़ करे रहा। हमका बेशर्मा कहत हियाँ, जैसे कुकुरे के पूँछ नाहीं कबो सीधी होत, वैसे बेशर्मा के जात कबो नाहीं सुधरत। हम बेशर्मा ही और बेशर्मा रहब, तोका जौन करे को कर लिया। बड़ी चली हैं हमका सुधारे। अबे मंटुआ, हियाँ। का भाई, अन्न नटाई फाड़त हा? का बे? अरे, बाप के बे बोल बे। अरे यार, तोरे से ज्यादा इज्जतो नहीं, का तोका बोलाई? का बोलू बे? हाँ। बाबूजी कह सकत रे। बाबूजी, पीही दारू और खेलही जुआ, जही कोठा कहेंगे बाबूजी। कहा तही, तुन्हन दुनो परानी हुआ काहे लड़त रहे बे? हम परानी नहीं लड़त रहे यार। हाँ। उ टुटवा रहा, हमका जुआ खेले बरे बुलावत रहा। हमके ई जुआ, दारू, कोठेबाजी, ई सब हमारे बाप करत होई, हम नहीं करीत। साले हम करत रहे, एके मतलब तई करत हा। हम ई सब नहीं करीत यार। और करते हो तो तू का हमार बिगाड़ लेबे? कुछ कह सकत हमार? रोआ नहीं उखाड़ सकते, रोआ। सारे मार मार के तोहार चमड़ी निकाल ले। तू हमका मरबे? हमका मरबा तू? अबे हमार का तू गर्मी जानते नहीं, का करबे हमार? बतावा। करब कुछ ना, ये साइकिल जा बनवा जा बस। हाँ, तो हमसे गर्मी ज्यादा बात ना करे। पैसा बा कि नहीं? पैसा नहीं भैया, पैसा देवा बनवा जाओ, नहीं ना जाओ। जान तई नवा खून है सारी। ई कितना देता है यार, और दे। 200 रुपया बा। 200 रुपया में साइकिल ना बनवावे जाबे यार हम। 200 रुपया तो यार हमारा दारू खर्चा है, तखना पैसा के दे। साले ते तखना पैसा लेबे? या पैजामा संभरते या नहीं है साले, तखना पैसा लेइहैं। पैजामा संभरे से ना संभरे यार, दारू तो दे दे 500 पी जाब। करेजा रखित करेजा। करेजा रखत साले, साले बाप के सामने ज्यादा दबंगई वाली बात ना करे। दबंग तो यार हम बचपन का ही, दे पैसा। बात करते हैं। जा घरे में आँख ना देखावा हम। यार, तासे के जुगाड़ कैसे होए? टुटुआ हमका सहेज के चला गा है, ना होए चली साइकिल टकला भाई के हियाँ बेच देई, तब जुगाड़ होइ पाई। ई बात सही है। और टकला भाई, क्या हाल है? ठीक है भाई, ठीक है। और धंधा पाती कैसे चलता है यार? धंधा पाती यार बहुत लो है, जानता है। अबहीं साइकिल खरीदत ही, दुई चक्का खरीदे रहे, अब साइकिल में चलत ही, जान ले। बहुत बुरा दिन चलता है यार, ये हिसाब से तू रोड पे आ गया। हाँ यार, मजाक करते हैं, अब धंधा लो है, का करी बतावा। चला खैर, ये सब तो लगा रहा था, ये साइकिलिया बेचे का है? कहाँ मारे है? मारे नहीं भाई, केतना देबे ओका बताओ, नंबर एक की चीज है, जान ले। 1500 देबे। अरे यार टकला भाई, अपने बाप का माल है, 1500 रुपया देबे? हाँ, तो हम कहाँ कहत ही दूसरे बाप का माल है? 1500 देबे। 1500 में ना पटी टकला भाई, कुछ और बढ़ावा, जान ले। नहीं, ये माल होइ चाहिए ना, वैसे 1500 लाया है, समझे? चला अच्छा ले, वैसे चोरी के धन आधा ही बिकात है। हाँ, तो जानता है ना। ये तो आपन आटे, अब मजबूरी है भाई, देक परी, ले आवा, दे पैसा। जानता है, चोरवन आजकल बाइकिये लियावत नहीं है। का करे जानता है, अबे ड्रोन वालेन दुई चोर पकड़ानेन, हमरे गिरोह के रहेन। अच्छा। और पुलिस वाले इतना मारेन भाई, गालेन तो सूजन आई है, चुतरवा में बहुत सूजन आई है। यही बिन धंधवा ही लो है, जानता है। हाँ, तो ई समझ ले, ड्रोन वालेन जब से ढेर जने पकड़ानेन के हिम्मत ना पड़ती है। अच्छा, ला साइकिल, अब हम चलता ही, हाँ? एका पकड़बा यार, कैसे अब डाकी? ले आओ, हम खड़ी कर देते हैं। खड़ी करा। चला ठीक है, कौनो जरूरत पड़ी फिर दोबारा मिला। हाँ, ठीक है, गाड़िया लियावत रहा। चोरवा ना एनन पीछे भाई पकड़ाना दिक्कत है थोड़ा, आगे पीछे जब काम चले लागी ना तो ले आओ माल। ठीक, ठीक, ठीक। ठीक है, अच्छा चलता ही। ठीक, ठीक। कुछ देर बाद। अरे यार मंटू, तोहरे पास तो बहुत ऑप्शन बाटे, तू साइकिलियो तो बाटे तोहरे पास। साइकिलिया तो यार हम आजे बेच डाए, उहे बेच के पैसो हियाँ लिया है। जमीन उमीन तो होई, मेहरारू तो बाटे। देखा यार, जमीन पे ना खेलब यार टूटे। जमीन जानता हमरे बाबू के नाम है, हमका बहुत मरही। एक काम करता ही यार, मेहरारू हमार बहुत गरियावत है, बहुत हरामी है। चला मेहरारू पे लग गई। अगर चला जीत ठीक है। गया, तो हमार मेहरारू तोहार, ठीक है? ठीक है। चला। लेकिन जीते के बाद मेहरारू लई जाए, खर्चा पानी सब तुहिन देखे। हाँ, ठीक बा। चला। ये इतना आई है। चला ठीक है, 100 करावा। हाँ, तू 100 करा, दिखावा अपन पहले। ले। मेहरारू हमार, तोहार वाली। या देखा, डबल एक्का। मेहरारू साथ धोए बैठे हैं। चला यार, मेहरारू के लिए आया हो यार राजा। आऊ खेलबा खेते पे? नहीं, ना खेलब। चला ठीक है, जा फिर। यार टूटे भाई, पैसवा सब जीत ला यार, हमार मेहरारुओ जीत ला, कुछ पैसा दे देता है यार, दारू पिए के हमरे बहुत टेंशन होता है, हम घरा कैसे जाबे? मगर देब तो हम, मगर भियान लइ लेब तोसे पैसा फिर, पहले बता देते ही, तबे देब नहीं ना देबे हम। चला ठीक है, बाबू के कई साइकिलिया बेच देब और का। हाँ, जा साइकिलिया बेच, जा बेच। हम पियौबा यार। बस, उस समय तो हम हार गए, कुछ कह नहीं पाया, हम पैसा पूरा हार गए, मेहरारुओ हार गए, हम केहू को ना ला, 200 दे, हमका भियान चाही। चला ठीक है, टूटे भाई, कल दे देता हूँ। ठीक है, जा। टूटवा सार हमार मेहरारू जीते आए ना, एका सारे के हम बियाह न होए देब। निकल बाहर। आज तू फिर पी के आ गया? क्या बोल रही मेरे को? अभी तू कुछ नहीं जानती, तू नादान औरत है। तेरे को क्या पता मेरे बारे में? राजा हूँ राजा, 2 मिनट में बजा दूंगा तेरा बाजा। ये देलक की पिहरी बजबे नहीं करत, बजावत है तो पीछे से पाद निकल जात है। और चला हमार बाजा बजावे। तोहार रोज एक नाटक होई गया बा, दिन में ताश खेला और रात की दारू पी के आवा, मारा गरियावा। आज तोका बताई थी हम। का करी हम, बताओ ते। बाप ऐसा ला 1 रुपया नहीं देत, अपने कमाई के 1 रुपया नहीं देत। का करी हम, कहाँ से लाई पैसा, बताओ ते। अब तो आज तू छोड़ के रहा, सेन पालन तू बड़ा होइ गया, अब तू कमावा तो उनका देबा, कौन कमा कमा तोका देही, दारू पीबे तू? बोला बुढ़ा बाप का। तो बोलावत ही हम, रुका बताई तोका। आज ओकर टेंगा फाड़ दे। बाबू। का भा रे दुल्हन? देखते ना, आज फिर चौक के आई हैं। अरे कौन है बे खड़ूस बुड्ढा? अरे बाप तो भूल गया, बाप बाप होता। अरे तो हमका बाप कम और काला सांप ज्यादा लागत है। कहीं जौन पड़ाका मार साले, ते बताओ दुल्हन का भवा? जौन कल, जौन तू साइकिल बनवा के दे रहा, ओका बेंड है ना, तो सोची झूठ बतावत रहन कि साइकिल मार के छीन लेहन। कब है? ज्यादा न बोल खड़ूस बुड्ढा, तो छाती फाड़ दो। अरे तो बहरे में बताई तो, बहरे में चल, चल। अरे तो बे कत्ता पाल ले चल बे। चल, हुआँ बताई दे बहन, हाथ नहीं उठाई तो बताई, चल। अरे तोरे खातिर हियाँ जगह बा, अब तक घरे में एक कदम न रखे। हाँ बाबू, तू सही कहा था, जब तक इन दारू छोड़ी ना, तब तक घर में कदम जिन रखे दे। दारू ना छोड़ब रे, तोका छोड़ दे। अबे टुटुआ, ये काहे आई जते? अब मंटुआ, ते अपने घरे बताए नहीं का बे तई? जौन कुछ बताओ को हमका बताओ, का हो बताओ? जानता है दादा, ई ना जुआ में अपन मेहरारू हारा है, हम वही आई लिया जाए बस। करे, हमका तो जुआ में हार गए। हाँ, हार गए यार, तो तू टूटे के मेहरारू हो, हमार भौजी हो, भौजी तू। का बे साले, ते दारू नशा मेहरारू बेंडा है? तू चुप कर बे बुड्ढा बांसुरी वाले। अरे आज के बाद ते घरे में एको कदम न रखबे। चल दुल्हन ते। आओ मारा, आओ मारा एका। एका त हियाँ पड़ा रहा दे।